पंडित, तू बैठा हा, खाली एक दिन लावत है मांग के, एक दिन खाए उठत है, आगे कौनो चीज देखत नहीं बाटा। खेत बारी पड़ा बा, बोवे जोते का है, और आगे कुछ देखबा कि बस खाए ये बा बस, एक दिन कमा खा। का करी, हमहू सोची थी कि मेहनत करी, पर हिम्मते ना पर देखत या चार दिन से कुछ खाए के ना पावत ही, पतरा चला जात ही। अब तू खात या, तू मोटात या, का करी बतावा? पहिले रहे शरीरिया बनी ठनी रहे हैं। कौनो अरे मोटात है तोरी ना थमहू वही। पहिले अपने सबको और मोट मोट रहे हैं। हाँ, सही कहत हा। अब का जानी के के नजर लग जात या, तुहू पतरात या, हमहू पतरात ही। सही कहत ही, हमारा कहत ही कौनो लगावा इंतजाम, कुछ दूसर आगे का और कुछ काम खसके, ऐसे करत रहबे त कैसे होए? का करी बताओ, जौन तू कहा हम वही करे। अब हम जौन बताब उहे करबे, मंदिर के घंटा बजाए काम न चले। का करी, तोहसे पूछे के हमार फर्ज बनत पंडिताइन। कौनो भी शुभ काम करे से पहले इंसान अपने मेहरारू से एक बार राय लेत है। बतावा का करी? तोहका इतना दिन से राय तो देत ही, तोहसे ना होत होए तो अब बतावा, हमार चूड़ी पहिन ले बैठा, आ जाई हम तोहका काम कइके देखाई। अरे पंडिताइन, तू ई कैसे बात करलू? हम चूड़ी पहिनब, गाँव देश वाले हँसिहैं हो। तो देत ही फरुआ, जा खेत बारी से पड़ा बा, जाए के जोत बोए डावा। का बात बताई पंडिताइन, हमार अच्छो मने नाय कहत काम करे का। अब ठीक है महाराज, तू ले हमार चूड़ी पहिन ले बैठा, अब हम जाते फरुआ लेके खेते में काम करब, कइ के तोका खियाउब। नाही पंडिताइन, रहे दे, अब तू ऐसे न करे, एक काम कर, लावा तू जौन कहा दिया तोहरे बात मानत है, जा लेके आओ फरुआ कुदार। ठीक आ, जाते हैं। ला। जाई? हाँ, जा। ठीक है, जाते हैं, हमरे खातिर कुछ बनाए रहो, ठीक है? एक बाद हम खाबे, हमरे बहुत जोर के भूखो लागे। हाँ महाराज, जा तू, हम बनाए रहबे। ठीक है। का बताई पंडिताइन, हमरे भेज दिन दुपहरिया में काम करे के, मन तो रच्चो ना कहता है काम करे के, पर करे के परे, पेटे के सवाल है। का बताए ससुर के, कितना गरमत है, एकदम हाँफे लागे, भूख लग गई है। चलते ही पंडिताइन ले पहले खाना खाए के आउब, तब बाद में काम करब। पंडिताइन, ए पंडिताइन, चली आवा। का भा महाराज, आइ गया? का बताई, तोहसे हमार दुख दर्द देखा ना जाता है, रच्चो पंडिताइन। आखिर में का भवा, बतउबा कुछ? तोका पता है, देखत या सांस फूलत या, हम कबो काम धंधा करे नाई न, कैसे काम कर पाउब? चार फरुआ मारे पंडिताइन, ऐसे ससिया खींचे ही लाग। अच्छा तो? का करी पंडिताइन, सब दिन मंदिर में घंटा बजाए और दुआरे दुआरे शंख बजाए, तो कहाँ से ई फरुआ कुदार चले हमसे? सही कहत हा पंडित तू। आजकल के ओथम ना तू राजा हम रानी, तो के भरे गगरिया में पानी, उहे निहाद है। तो काउ खाए जाए पंडित, बतउबा कुछु? पंडिताइन हो। हाँ। हम एमा कुछ दिमाग लगाओ। अच्छा। काम कराओ दूसरे से। हाँ। और ओका खावा जाए हम तू जोन होए। अच्छा। अब दिन में खोदे न जाब, हम खोदे जाब अब रात में। रात में खोदे जाबे? हाँ, हम वही पंडित दिमाग लगाओ, टेंशन न ला तू। अच्छा ठीक है, तू चाहे जौन करा, जौन मन कहता है तौन करा, लेकिन हमका खाए के कमी न होए पावे बस। पंडिताइन तू टेंशन न ला, अबे तोरे पंडित बाटेन। एक काम करा पंडिताइन हो। हाँ। चला कुछ खाए पिए के बनावा, हमरा भूख लागी है, आराम करा जाए और हमका जाऊ का है। हाँ ठीक है, चला। चला। राम राम। अरे सरदार, कहत रहे, हमेशा सोना चानी लूटत है, चलता कौनो मेहरारू क साया वाया चोरावा जात, मेहरारू हमेशा किचाहिन करत रहत है। मतलब तै सारे सुधरबे ना, सुधरबे ना, तै कसम भगवान खाए का, तै पक्का है, आज नाहीं तो कल पक्का पेलाई जाब। जब 20 दाईं तोका बताए रतिया के डाका डावे चलते हैं, अबहीं की आवाज सुन लेना, पकड़ाई जाबा त पूरी जिंदगी जेल कटबा, ठीक है ना? मेहरारू क साया, चलते सोना चांदी लूटब, बेचब, खरीद देब, ठीक है? चल पहिले। ऐसे हमेशा कहत है ऐसे, लूटे के बाद पता ही नहीं चलत। सरदार जी, वार्तालाप कम करा, कतो सुनत होइहैं, दीवालो कान होत है ना। अब कैसे समझाई एका? हाँ, शांत रहा। सरदार जी, एक बात हमार मान ला बस, हम देखे ही आज, चला साया वो उठाए लावा जाए बस। अरे साया चोर तोका हम दिखात ही, हाँ, साया चोर दिखात ही। नाक कटाई दे साथे। ई सार मारता ही हमरी इज्जत के एकदम फलूदा बनाई दिया था। हाय, काम कर, पहिले चल, बोले जी निक्को दाई, आओ पहिले, आओ जल्दी आओ। सरदार, सरदार, वो चिथड़ुआ कहाँ गा, चिथड़ुआ? कहाँ गा सार? वो तो चला ही नहीं पावत है, पता नहीं क्या तोड़ निकली, देखा। चिथड़ुआ? देखा सरदार, वाह, देखा। अरे मोरी माई रे, सरवा भैंस खोलत है, पकड़ा, पकड़ा बंदूक, ये रख बताई इनका। अरे सारे हियाँ आओ, हियाँ आओ। अरे जब करबा, सारे कुल उल्टा ही काम, उल्टा ही काम, उल्टा ही काम करबा। सरदार। पहले बांध, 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 जल्दी बांध, सारे जल्दी, वही की भूख होए, सारे। सरदार। बहे, खींच, सारे खींच जल्दी। डाल चोली चोला, पहले भाग जल्दी, भाग सारे। मोटुआ। हाँ, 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 सरदार। हियाँ आओ। देख, वीडियो नहीं बनता है, ठीक है? कॉमेडी नहीं करते हैं। ठीक है, जहाँ चलते ही शांति से वहीं चला, सोना चांदी लूटा पाटा, सीधा घरे, ठीक? ठीक। एक्को दाई बदमाशी किहा तो फिर एका जान ले, हमसे बुरा केहू न होए। ना करब। अब की भैंसा भैंसी के चक्कर में ना जाया। 2 सेकंड निकाल दीजिए ना, शूट कर जाए एकदम से। नहीं, नहीं सरदार, अब गलती ना हो। ना निकारब, ना निकारब, शांत रहो, आओ। रुक, रुक। कहाँ खट खट आवाज आवत है? सरदार। लागत है हमहू तुहूँ से बड़ा खिलाड़ी केहू है क्या? सरदार, ही सीधे पे है। यही सब अजी आवत है। एक काम कर, आगे चल, आओ, राम राम आओ। का बताई सरवा, रतियो में ना रहा ऐसा है। देखा था पसीना से कुर्ता एकदम तर होइ गया। पंडिताइन बढ़िया कूलर चलाए, बेडे पे लेटी हवा लेत होइहैं बस। का करे, पेटे के सवाल है, मंदिर में घंटा बजाई के का थोड़ी काम चले, करे के परे। कहो महाराज, तू राजू रतिये की का करते है? के, के? बंदूकी निचवा, कइले निचवा। सरदार, गोली न मारा। गोली न मारा महाराज, कसम खाए का त ई बतावा, का करत है तू रतिये की? हम तोका सब कुछ बताउब सरदार, पर गोली न मारा हमका। गोली न मारब यार, तू एकदम साफ साफ बतावा, बस बतावा। सरदार, एमे खिराज है। का बतावा? असल बात, हमरे रहन दादा दादी। अच्छा, हाँ, पुराने जमाना के। अच्छा, हाँ। उन सब भगवान का प्यारा होइ गएन। मर गएन? हाँ। दुख हमरे होता है। नहीं सरदार, तोहरे ना होए। नहीं, बतावा, बतावा। उन भगवान का प्यारा होइ गएन, एक हंडा रुपया रही। एक हंडा रुपये? हाँ, हाँ। हमका बताए रहन कि बेटवा वही पीछे वाले खेते में गाड़ी अही। अब हम इहे करते पूरा खेत गोड़ आवत ही। पता त नाई ना हमका यही बा, ना हम यही गोड़ित। अब पूरा खेत गोड़ब, कतो का टकराई गया। सरदार, ई पंडितवा त हमका बहुत चालाक लागत है, तबे राती गोड़त बा। बात तई सही कहते मोटुआ, पंडितवा बहुत चालाक है। इहे जान ल पंडित, अगर रच्चो चालाकी दिखाया, ये जान लेहा, 120 रुपये नाहीं सही, पक्का गोली मार देब। नाहीं सरदार, हमका गोली न मारा, जौन तू जैसे जैसे कहबे हम वैसे वैसे करब। काहे कि हमका मरे से हमका बहुत डर लागत है। मरे के ना सबके डर लागत है, ठीक है पंडित जी। हमार मेहरारू है। अरे तो का हम तोका रड़ुआ दिखात ही? हमरो तीन चार लड़के हैं नान नान, ठीक है? और हमार ससुरारी ना चभोगनपुर में बा। जानत ही तोहार ससुरार चभोगनपुर में है, ठीक है ने? एक काम करा महाराज। का करी? जब सोना चांदी वाली बात है, आराम से मेड़े बैठा, तू कुछ जिन कह्या, आराम से गमछा क हवा ला, हमसे खोदत ही, ठीक है? बंदूकिया दे, बंदूकिया दे अब भाई जल्दी। सरदार, जाए न पावे हम ओमू। नाही, नाही, जइहीं ने। खोदा, खोदा, खोदा। ए, सरदार, जाई फरुको कुदार और लेत आई। अरे, तब तो तोहरी की नहीं के, जल्दी से जा, फटाक से जा, फटाक से जा। मगर एक चीज पूरा ध्यान दे, हाँ। कहो। केहू कानो कान खबर जिन करया सरदार। हमरे खेत में डाकू आए हैं। लेकिन एक बात तू सब ध्यान द्या, ओका अकेले न ले जाया, हमरो हिस्सा लगाया। हाँ, पाँच हिस्सा लागे। काहे को हमरे आ जाए जी का? बहुत सज्जन आदमी, बस यही जान ला, खाली नाम से बदनाम है बस। ठीक है, तू जा लइके आओ, फटाक से लइके आओ, केहू बताया जिन, जा। ठीक है। सरदार भगा दिया, तहार राज खोल दे तो। अरे राज ना खोले, जानता है बंदूक लीन है, गोली मार देंगे, ठीक है? तू झूठे डेरात है। सरदार, ले। हाँ, दे, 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 पकड़ा, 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 पकड़ा। अकेला ही, अरे पकड़ते मोटुआ तो इसका रे, खाली भात खाए में आगे है बस। रुक जा, रुक जा, रुक जा, थोड़ा बगलिया है जा। जल्दी, जल्दी थोड़ा। सब जने खोदे में लगा है। एक काम करी, बंदुकिया देख ली, असली या कि नकली है। एकदम गोली चलाई, फायर कइके देखी। अरे मोरी माई हो, तू महाराज है एकदम लंठई क्या, मर जाबा, मर जाबा ऐसे। अरे सरदार, गलती होइ गई, असल बात हम देखत रहे असली या कि नकली या। अरे तोका हम पागल उठावा, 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 हमरे हार्ड होइ गई। उठावा, उठावा, उठावा। उठा, उठा। रुका, रुका, रुका। तू तो जना कहा छोटकी नाहीं दिखाया, नाहीं तो मैं पिछवा से गोली निकला था। अरे सरदार, हमार करेजवा धुकुर धुकुर करत रहन। धुकुर धुकुर ना, अबहीं तो निपुर गए होते हैं। गौना वाले तो ना सुनेन केउ, कट्टवा कवा जी। एक काम करा महाराज, तू चुप मार के ही बैठे, अब बंदूक छुए जिन, ठीक है? ठीक है सरदार, हम न छुअब। सरदार, जिंदगी में शंख बजाए यहाँ, ये कोनो चीज एका लड़के खिलौना समझे हैं। अरे शंख हों करा त पी पू बाजत ही, बंदूक है। बंदूक आ, वही दांत धुआ बहरे हो जा करके। अरे इनका का पता है, चला अब खोदा, खोदा। ना, तुरंत उड़ा दे। खोदा यार, खोदा जल्दी। का रे सारे, ई बताओ, ई का खाई का ये रे? सरदार, मूरी। मूली खाई गई है। सरदार, हमका जैसे बासी भात खाए के आए रहा। अरे बगली मारे है, एकदम नरक फैलाए दीन है। ते दूर ही हुआ, एक काम कर, ते मुँह कहीं को अपन। सरवा एकदम हालत खराब हो जाता है। कहो सरदार। हाँ? हमका तोहका लागत है पंडितवा बेवकूफ बना देस का? अरे बिहान बोल जाए। कतौ मिलते नहीं, तो पता ही नहीं लगत ये हंडा संडा का। सरवा हमरे भूख मारी एकदम कच्ची ढेकार लावल है। मिल के का सरदार? मिल का कटहर गवा। कहू ई बताओ पंडित जी। हाँ। कहू चूतिया तो नाहीं बनावत है? अरे सरदार, भगवान कसम खाए का दे, ये लाइट जलती है, हम काहे चूतिया बनाउब आपका? सरदार हो, एक काम करा, एका ऐसे छोड़ दे राजू तू। काहे? जा, चला जा घरे, देखा तई पसीना होता है। अरे पसीना मेहनत करते हैं ना। हम कहा त अगर सोनवा चंदिये बिने लेहन जा भाई, तब तो तू अकेले ही मार लेबा मजा। हम एमा लगाउब कल पानी, जहाँ भी होए मचमचाए के बैठ जे। खुद ही पता चल जाए। मचमचाए के बैठ जाए, ओकरे बाद लेके चला जाबा घरे, ओकरे बाद जब हमसे वो भी कहबा, "सरदार, माल नाहीं मिले।" तू हमका पागल समझते है, हाँ? हम सही बात कहते हैं। हम पहिले न कहे रहे सरदार, बहुत होशियार हैं पंडित जी। अरे हमका पता है, हमका पता है ये होशियार हैं पंडित जी। तू मंदिर में शंख बजावत ना, तो हमसे रोज मनई बजाई थी, ठीक है? हमार से काम में वही है, ज्यादा होशियारी करबा, कसम भगवान बता दी, गोली मार दे। नहीं सरदार, हमका बहुत डर लागत, हमार मेहरारू है। अरे सारे, बार बार एक ही बत्ती ते काहे रटता है यहाँ? मतलब तोरे मेहरारू का हम तोका रड़ुआ दिखाते ही, अब दोबारा जिन बोले एक दाई। ठीक है सरदार, जौन मन कहे तौन करा, हम ना बोलब। हमका हमार जान प्यारी है। ठीक है, जात ही घरे, ज्यादा होशियार चंद जिन बने, ठीक है? और जब तक आई ने, तब तक पानी न लागे के चाहिए। हमसे खुद ही पानी लगाउब। ठीक है सरदार। पाइप और व्यवस्था के रहे, ठीक है? ठीक है, जा। हाँ, एका पकड़ा। पकड़ कुदार उधर। बंदूकिया ले नवाब। सरदार वाली। अब चला। ए पंडिताइन, पंडिताइन हो। हाँ, का भा? खेत ओत गोड़ाई गया है। गोड़ाई देहा सब? और नाइत का दिमाग है। हाँ, सही, दिमाग तो लगावत है बहुत। कहत है पंडिताइन हो, आज पानी भरे के है। अच्छा पंडित, खेतवा कैसे गोड़ाया है? पंडिताइन, हम रतिया खेतवा गोड़त रहे ना, तो चार ठे डाकू पहुँच गए। अच्छा तो? अरे गोली तान लेहन हमरे ऊपर, कहन हियाँ रतिया का करता है? हाँ, तो हमहू रहे पंडित, लगाए दिमाग, हम कहे हमरे दादा जो रहे ना, यहाँ एक करहवा एक हंडा रुपया गाड़े यहाँ। अच्छा, तो? वह रुपया के लालच देन, हम कहे गोड़ा, आधा आधा हिस्सा तू सबको बांट ले। हाँ। तो सब कुछ कराए, गोड़ाए ओड़ाए, हम कहे अइस पैसा ना निकले, हम पानी भरब तब निकले। तो यही खातिर कहे यार, तू काम ना करबा, काम हमइन करब, उन्हने गोड़ेन, आज पानी भरे के बुलाए यहाँ। अच्छा ठीक है, फिर हम तोका पाइप दे देते, ले जा फैलाए दा, इहे पानी भराए देहा। जा पाइपिया लेता बा। ठीक है, जाते। एक काम रख द्या। ल्या, ला। पाइप लेके आवा। बतावा, एक जमाना रहा, सिगरेट पिए में एकदम माहिर रहे, लेकिन ऐसे दिन आइ गया, तीन कुत्ता पाले ही, सारे कौनो काम का नाई हैं। मन तो यही कहा था कि सारे गोली मार देई, लेकिन सोची थी अगर गोली मार दे तो लड़के बच्चा रांड हो जाइए इन्हन के, कौनो दिक्कत ना है, आवइ द्या, जानत हैं सारे, जाए के है सोना खोदे, लेकिन के समझावे? सोवा होई मेहरारू लगे टांग फैलाए के सोवा। कब तक ना उठा। सरदार। हियाँ आओ, हियाँ आओ पहिले, हियाँ आओ पहिले। अरे नहीं के तोहका कुछ पता बा सरदार? प्रणाम करी। बताओ, 20 दाय बताए डाकू हा। जय माँ भवानी बोला करा, ठीक है? जय माँ भवानी। जय माँ भवानी, जय माँ भवानी। जना जय माँ भवानी। होई गे, हल्ला जिन मचावा, एक दाई होई गे, बस उतने बहुत है। कहते सरदार, बीड़िया और यह है का? बीड़ी ना मिली, ठीक है ने? जब से तोका से पाले ही ने, इतना ज्यादा गरीबी हालत में जियत ही कि बीड़ी पी के पैसा ना है, मंगनी मांगे, ठीक है? सरदार जी, ई उठता ही नहीं आ रहा। ई घर में से का पकड़ के जबरदस्ती लेके आवत है। पंडितवा हुआ इंतजार करत होई। करी बताओ, मेहरारू लगे सोवत रहेगा नहीं। आज मेहरारू का मारे से लाते से, बाबू साहब। लाते से? कौनो दिन तोका झाड़ू से मारे, हम जानते ही। काहे तो तोहार समय खराब चलता है। वह करम वह करता है सरदार। मोटू। हाँ सरदार। एक काम करा, कौनो फालतू काम जिन किहा, सीधा चला, हाँ? सीधा चला। एक चीज बोलब। कब हा? काहे बीड़ी पिए था? टेंशन में। टेंशन बहुत ज्यादा है, आवा। चला। सरदार, एक बात बताई? हाँ? गांजा पिए राजा, बीड़ी पिए चोर। ऐसे मार दे खींच के ना। करी बताओ, चोर ना ये तो का हुआ है यार? चोर ही यही ने। वही सरदार बतावत रहे। और जब डायलॉग बोले के सहूर ना है तो बोला ना करा, ठीक है? समझ गया कि नहीं? अगर एक्को दाएं बोले तो ये जान ले जूता से मारब। वो चप्पल पहिरे, जूता नाहीं पहिरे ही। गांजा पिए राजा, तमाकू पिए चोर, और सुरती खाए चूतिया, थुकावे चारों ओर, ठीक है? ठीक है सरदार। डायलॉग बोले में समय जिन बर्बाद कर, जल्दी चल, पंडितवा इंतजार करत होए। चला। चला। खेत तो हमार गोड़ायन गया है, अब बस एमा पानी भर के धान कोचे के है बस। हमार काम तो होइन गया है, मन तो कहता है पनिया लगायन दे, कतो ऐस ना होए, आइ यहाँ सारे मार दे धांस गोली, मरेन जाई। एक काम करी, बैठ के इंतजार के ली, नाय बदमाश के ऊपर कोनो भरोसा ना रहत, कब गोली फायर कर दे। का महाराज? हाँ, हाँ, सरदार। एक काम करा, चला, घरा। चल, कहाँ चालू है? ई हुआँ बटन दाबे के पड़े, जाई बटन दाब के। तुरंत, तुरंत, हाँ, हाँ, दाब का फटाक से। जा, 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 जा। ठीक है। सरदार, बिड़िया काहे पिए लाग्या? जब यार तोका सही 20 दाएं बताए, हमार सगई मेहरारू मर गई। का वो आई? का सगई मेहरारू? अब कौन अलग है का कोनो? मतलब हमरे मेहरारू बहिन मर गई। अच्छा। हमार मेहरारू उठ गई। मगर तू कैसे तार मेहरारू? आधा दियावा लागत है। हाँ, बंदूकी पकड़। हाँ, हाँ, सरदार। सरदार, चालू होइ गए। तू बैठा पहले, हमसे देखा नहीं। एक काम कर महाराज, तू ही मेरे बैठा, निगाह लगाए हट जाया। कहाँ मचमचा ना देखा। हाँ, जहाँ मचमचाए तुरंत बताया। लखात का है, सारे बना दूंगा, हिल जल्दी। उठ बच्चा जल्दी। हिल यार, हिल, कैसे हिलबे? तोहरे तो पत्ता के। बंदूक दे। पत्ता हम कर, पाइप पकड़ा। हाँ सरदार। हम खुदे हिल। अरे ऊपर कुत्ता ना मारा। अब आवाज काट दे। कुदरिया ले ले। ऐसे ला तो लाइट हो। सरदार, इधर देखा, यहीं लड़ाता है, यहीं लड़ाता है। खा, खा, हमरे तजुर्बा है। ये कुछ ना है। पूरा खेतवा बारे में चेक कर डाल। मिलता ही ना ये है। सरदार, बीड़ी फेंक द्या। फेंक दे। लागत है तब तो मछलियाँ बन गई। का करी? कहो पंडित जी। काहे खड़ा है? तू जा उही में। हाँ, हाँ, हाँ। वो लवंडे है तो जा। ई बतावा। जा, हम पकड़े ही बैठे। ए राजू, कब्बे से टोवत ही। रुक जा। एमे कुछ मिलता ही नहीं है। सरदार, एमे तनी घचमिचावा तब मिले, मतलब दलदलाए दे पूरा। अच्छा, दलदलाए दे। हाँ। अरे सरदार, चड्डिया ना पहिरे हा का? अरे सारे, तोर निगाह सारे गलत है, मोची के निगाह हरदम जूते पर रहा था। अरे सरदार, हम कहीं बताए देई। अरे भूल गए, नहाए जल्दी जल्दी में चला आए, चड्ढी ना पहिरे ही। ई सोना चांदी ना ढूंढे आया है, कुछ दूसरे अंड बंड चीज ढूंढत आता था। अरे ओकर नीयत ना ठीक है। हे महाराज, ए राजू, मिलता ही ना है, देखा ते कुछ चारों ओर दहलिया के बहाई दे। सरदार, तनिक हे एका मथा। एका? हाँ। यही जान ला महाराज, बहुत बुरा होइ जाए अगर सोना चांदी ना मिले ता। गोली मार के तबही जात तो हैं। अरे नाही मिले सरदार। पंडित, सही सही बतावा। ले, कुल कचर के बहाई दे। एक काम कर, हे लौटे, पहले ओकर लइ जा, पहले लइ जा, पाइप उधर कर पहले। कब से हचर हचर करता है, दिमाग खराब है महाराज। हाँ। अरे सरदार, अब कर तो आ जो ना, सब तोरे नागिना, एक काम करा, एक काम आना ना, एक ऐसे छोड़ द्या। अच्छा, बड़ा होशियार बनता है, ऐसे छोड़ दे, हाँ? होशियार ना बनते सरदार, एक ऐसे छोड़ द्या, पानी सुखाए ना, जहाँ भी सोना जवारा रहे, ऐसे दर्रा फाड़ दे, खुदन फिर खोद के निकाल ले। बतिये त सही कहा ते, पनिये लगाए उठवा है, अगर पनिये सुखाई जाए, जहाँ रहे खुदे दर्रा फाड़ जाए। बिल्कुल सही। लेकिन ये जिन दिखाया। अरे सरदार, हमरे मेहरारू लड़किया हैं। फिर वही यार, मेहरारू लड़किया वाली बात करत है। गोली मार दी का इनका? अरे नहीं सरदार। तो गोली चला ना, एका जो तो खराब किया है। ये दर्रा फाड़ के फूट का करत अकेले ही खाए चाहता है। अरे, तो अगर फूट काटने अकेले ही खाबत न, तो फिर एका जान ले हा। हम बहुत कमीने डाकू हई, एका समझ ले हा। हाँ, एको गोली मिस ना होता है। चला, जब कहा थे, कहाँ गा वो? सूते सूते इतना चला गा कहाँ? फिर कतो पड़ गया चुरावे को। जाए दे, जाए दे, कौनो बात ना। एक काम करा महाराज, हम उसे निकलत ही, जब भोकरपुर में जाए के है, डकैती डालाई। अच्छा। कहाँ गा रहे रे? अरे सरदार, वही बगलिया नैन मटक्का होत रहन है, वो देखे लागे। ए, का सारे के देखा। सुधारबा ना, सुधारबा ना, अपने टीम में हम जितना जने के रखे ही, केहू हगना है न, केहू केहू भाई छोड़त हैं जिन। चला, चला, जब कबहू दर्रा फाटे, तब महाराज। चला, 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 चला। पहिला चप्पल, चली कहूँ देखी, गड़ही सड़ही, पहिले गोड़ धोई। हमार खेत तो एकदम अच्छे से बन गया। अब खाली एमा बेहन उसरुआ चोकवावे के है बस। सबेरे हम मनई कइ के एकदम फर्स्ट क्लास धान लगवाए देब। रहा बेटा, तू वह डाकू ना, हम वही पंडित। तोसे कम दिमागिया ना है। तू बात बात चला। लागत है पेटवा हमार साफ न होए का आई। कब से हम बैठा ही। रुका तो आधा डिब्बा पनिया पी लेई, तब के जान हमार साफ हो जाए पेटवा। अब आनंद आयस। अरे मोरी माई हो, ई पंडितवा सार एक देखा, गोड़वाए हमसे सबे से, और पानी भरवाए, कचरवाए हमसे सबे सरवा, और अपना सार पूरे खेतवा सार धान लगाए के एकदम लहराए देहे हैं। और बतावा, हमरे सरदार जौन है, लखते हैं दुई महीना से कि पंडितवा हमका कुछ जुगाड़ बताए। रुका, अब हम सोच लेई तुरंत, तुरंत हम चली संदेश देई, लेकिन नहीं, अगर हम सोचब तो देर होइ जाए। सरदार का अगर न बताउब तो सरदार हमका नौकरी से निकाल देंगे। ऐसे भागत तुरंते जाब। सरवा यार, नजारा ही कुछ अलग है। मौसम बहुत अच्छा है सरदार। हाँ, बात सही कहत है। वो कहा मोटुआ? हाँ सरदार। कितना गोली मंगवाए अब की दाईं? वही जितना हर बार मंगावत रहे, वही मंगाए ही। पैसो है कितना दे रहा? 6500। चल। जो नाई तो नाई, एक आध गत्ता आई जे। चला, एक गत्ता आई जाए त आराम चले 10-15 दिन, ओकरे बाद फिर देखा जाए। सही है कि नहीं? सही है सरदार जी। तो लूटे होए, फिर धन दौलत है, फिर मंगावा जाए। सरदार, सरदार! कब रे? पंडितवा बड़ा चालाक निकल के बा। मेहनत तो हमसे तोसी कराए है, मजा अपना ले वाला है। वही खेतवा में धान लगवाए देहेस। धान लगवाए देहेस? हाँ सरदार। ये सरवा बड़ा होशियार निकरा। एक काम करा, एक काम करा जान्या मोटू। हाँ सरदार। आज रात की ने ओका सारे को लूट लेके है, लेकिन रात की तो ढेर लपेट हो जाए, शाम की, शाम अच्छा की। सरदार, हम तनिक निपटे आई, तनिक होई लेई। का गधा? सारे पदनहा गाड़ी में गोली मार देब तोहरे। देखा, देखा, तबई सोचत ही। का गंधा था, हमके कब्बे झरा रहा। का बताई, कब्बे से बोलत रहा, बदबू मारत रहा, लेकिन समझ नहीं आई पाए। हम तो कहे सरदार के तो कुत्ता तो लैट्रिन कर दिए है। का बताई, जाए तो कौनो बात ना है, जल्दी शौच का आवे तो तब चली। हाँ, हाँ, हाँ। पंडित हमरे इतना बढ़िया धान लगवाए दे हैं, तू ही सब जने सब चुन ले जा। हाँ, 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 चिरई, हाँ, हाँ। हे पंडितैन, हे। का भा? अनर्थ होइ गया, अनर्थ। का अनर्थ होइ गया पंडित? का इतना हाँफत हा? अरे पंडिताइन, जौन तोका सब बताए रहे, जौने डकुअन से अपन खेतवा गोड़ाए रहे, पनिया भरवाए रहे हे, हाँ, हाँ। उन्हने आज रात के विचार बनवत हैं। का? रात होए से पहिले आपन घर पूरा लूट लेइहैं। अच्छा, काहे तू टेंशन लेता है इतना? अब हम का करी, हमरे कुछ समझ में ना आवता। बताओ पंडिताइन, का पहले करी? सुना, तू टेंशन ना ले, चला जा बाजार, आ काला वाला रसगुल्ला लेता, गुलाब जामुन जौन होत है, हम मूसे के दवाई तो रखे नहीं ही। तो ओसी का होए? तू लेके आओ, हम मिला के धर देब, जितना खाइए सब मर जाइए। ठीक है पंडिताइन, तू धाने में चिरई एक कोनो पराई दे, हम तुरंत जाते लेके आवे। हाँ ठीक है, जा, हम सब लखत है चिरई। ठीक है। जा। अरे सरवा, इतना बड़ा ताला लगावा है। एक काम कर, तोड़, तोड़। मोटुआ, मार गोली, सीधे उड़ जा तलवे। गोली से नहीं, कुंदा से सारा हो। बोलिए जिन खराब करा। हाँ? मार, मार, भाग जाएंगे सब। सरदार, हम एक चीज मशहूर है। आराम से। बोलना। बस, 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 एक नंबर, एक नंबर। तो तोर काम में बहुत चमक है। आओ, आओ, आओ। ए पंडित, ए पंडित, ए पंडित। का बा? उठा, उठा, उठा। ये तो रतिया का आराम ना करे दे तू, का बा? बताई, घर में काटी का खट खट होता है। हाँ, खट खट? हाँ। एक काम करा, मूस ऊस है, कूलरवा गुलाब जामुन रखी है, चला ओका हटा देना, मूस ऊस खा लिहे, सारे अमर हो जाइए, कबो मरबे नहीं करिए। अरे मोरी माई हो। का बा सरदार? अरे सारे मोटुआ, धीरे धीरे बोल, धीरे धीरे। पंडितवा कहत है, हाँ। कूलरवा गुलाब जामुन रखे, गुलाब जामुनिया में अमृत मिलाया है। अगर जो ओका खाई ले, अमर होइ जाए, आजीवन मरबे नहीं करे। तब तो सरदार बहुत अच्छा मौका है, ऐसे अच्छा मौका कतौ मिलता ही कहीं। चला सरदार। सोना चांदी बाद में लूट ली होई, पहले गुलाब जामुन खाई ले, जो अमर हो जाए। अमर हो जाए, कतौ जो टका दी जाए, मारो ना। काम का कूलरवा कहाँ बा? यहाँ पर कूलरवा है। सरदार, सरदार, कूलरवा लइके चला, चला। एका सरवा तुम ला लिया है, देखा ना, हवा ले मिले। तू हवा ले लिहा, पहले अमर हुआ, पहले अमर हुआ खाए। पकड़ा, पकड़ा, पकड़ा जल्दी। ओ मस्त है। देखे पंडित हमार दिमाग, हम दिमाग लगाए। अरे पंडिताइन, तू तो दिमाग लगाऊ बे बाबू, हमहू दिमाग लगाए रहे, लेकिन तू हमसे ज्यादा दिमाग लगाऊ। और का, रसगुल्ला में जहर डाल दे रहे और कहे अमृत है। अगर तू आज जहर न डाले होतू, तो हमका तो ओका धांस मार देतेन गोली। और का, सही कहा था। हमका मरे से बहुत डर लागत पंडिताइन, काहे कि हमरे मेहरारू आहे तू। हाँ, सही कहा था। देखा हमार दिमाग, खूब दिमाग लगाई गए, सब जने सोहा होई गए। एक काम करा पंडिताइन, हाँ। अब देर न करा, ना पुलिस का पता चल जाए। हाँ। झाल ओल कौनो लावा, इनका सबके भर के बहरे फेंकवाई कैसे। सही कहा था, तू जाते झाल लेके आवे। जल्दी लेके आवा। ला पंडित, ला, ला। इहिन भर ला। तुरंते भर देते ही पंडिताइन, केहू पता ना चले और तू लखत रहो। यह देखा। मोबाइल, मोबाइल। अरे हमका द, हमका द। नहीं, मोबाइल ये है। एमा ना हम तू बनावत है इंस्टाग्राम पे रील। एका ला पकड़ा पहले तू। सही कहा था। पंडिताइन हो। हाँ। ये सार सबसे ज्यादा बोलत रहन। सही, बहुत ज्यादा बोलत रहे, बहुत चिल्लई करत रहे। रतिया के के बंदुकिया पाए रहे। अच्छा नहीं रहन का? अरे नहीं, सब कमुए कराए रहे। अच्छा। बतावत ना रहे तो का? हाँ, बतावत तो रहा। ऐसे धांस मारे झौड़िया गिर पड़े, बहुत तेज बैग मारत रहे। ले जा, ले जा भर के, भले होइ गए, निपट गए एकदम से सब। ले, सबका बंदूक रखा। लावा। पंडिताइन हो, हाँ। एका ना तू ऐसे पकड़े रहा, हम जाते मनई लिए। अच्छा ठीक है, जात तो है, एक मनई बताया। ठीक है। हाँ, एक मनई बताया, ज्यादा ना बताया, जा जल्दी लेके आवा। ठीक है। सरवा का बताई, आज कहूँ काम ही धंधा ना मिल्या। मेहरारू हमरे तबीयतो खराब है। अब 100-50 जुगाड़ अगर होइ जात, तो जाए डॉक्टर से कम से कम एक आध खुराक दवाई ले लेइत। अब अहियो से जाब, कहीं गरीब आदमी है, दवाई देख तो दे दे, पैसा जीवन दे न पउबे। अब का करी, चौबे जी कहे रहेन जवन है, नाली साफ करे के। ए भैया। का महाराज? कबो काम ढूंढ रहा का तो? अरे महाराज, का बताई, मेहरारू के हमरे बड़ा तबीयत खराब है। अब पैसा कौड़ी 1 रुपया बा नाई, अब सुई दवाई कहाँ से लेई? एक ही काम आया करे, करब्या? अरे महाराज, अगर काम होई तुरंत करब। हाथ न जोड़ा, चला तू काम करा, तोका हम पैसा दे देब। कै रुपये देबा महाराज? लहास फेंके के है। लहास फेंके के है? हाँ बच्चा। अब महाराज, एमे बड़ा रिक्सी काम है। कितना लेब्या? अब लेइ वाला बात का बताई महाराज, अगर कहूँ फंस उस जा, पुलिस उलिस देख ले, गरीब आदमी ही, जेल में डाइ के हाथ गोड़ मार तोड़ डाए। लेकिन अब पैसा वाली बात है, फेंक देबै, 500 रुपये दइ देहा। चला ठीक है, दइ देब तोका। चला, चला। अब। चला महाराज। आवा, आवा, जल्दी जल्दी चले रहा ना भाई, टाइम ज्यादा होइ छे। वो कहत ही महाराज। का? 10-5 रुपये बढ़ाइ द्या सुरती खाइ के। तोहका सबको यार रहा चूतिए का। मेहरारू तो कहत है बीमार जाए, सुरती खाए तोहका चाही। मेहरारू के इलाज न करउब्या, 500 दे बस, चला। चला महाराज, चला, चला। खड़ा हो जाए। पंडिताइन, हे पंडिताइन, लेके आवो हो। ले आई? हाँ। ओजन होए, ओजन होए। बहुत ओजन है, उठत ना है। महाराज। हाँ, हाँ। के मरा है? अरे, रहेन हमरे ससुर जी आए रहेन, बीमार भरेन, नहीं खतम होइ गए। अच्छा, अच्छा, तब हाथ लगाओ। और हमरे मेहरारू बहुत दुख है। कौनो दिक्कत ना है, दुख होबे करे भैया, जब बाप मरी दुख होबे करे, सभी उठावा महाराज, अकेले ना उठे। अरे यार, खाई पी शरीर ना है। छोड़ दो बस। उठ जा। 5 रुपये, 1 सेकंड, 1 सेकंड। लाइक था हम इनका जा। बस। जना कहा महाराज के बुढ़ऊ मरि गए, 500 जुगाड़ होइ जाए, तुरंते जा मेहरारू दवाई देवाए दे भाई। हाँ, बस पहुँच गए। जा, जा सारे जा, चली आपन पैसा ले। लैत गा है फेंके, अब वहीं आइ जाए दोबारा पैसा मांगे लगे तब हम का कहब? अबे तीन जने परे हैं। काहे तू टेंशन लेता, हम बाटी ना। चला ठीक है। ओ, कहत ही महाराज, फेंक दिए तोरे ससुर जी, तब पैसवा बता जाई घरे, मेहरारू दवाई चाहे के है। सुना, सुना, कहाँ फेंक देहा, कहाँ फेंक देहा? अब और ये जवान कढ़ैया है, खूब ढाल के, उही में बहाई दे। वाह, के आटे, वाह देखा। अरे महाराज, कसम भगवान खाए कहत ही, हम फेंक के तब आवत ही। अरे राजू, का हम पंडित आदमी झूठ बोला? नाही, बात सही कहत है महाराज, पंडित आदमी झूठ नाही बोलते ना। लइया तब बहाइया। पंडित है, जा लइके वो जल्दी से। ठीक है। वाह, बड़ी कैसे भाग आवत है। रुक जा पहले। ले, उठावा मुड़े पे। उठावत ही, उठावत ही। पकड़ा। आराम से रुक जा, रास्ता में लग जाए। हो जाना है। ऐसे पलटा, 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 गोनिया पलटा, बस पलटा, छोड़ा, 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 आराम, छोड़ दे, बस छोड़ दे तू, छोड़ा यार। अब की आवत ना चाहिए। ठीक बनाएंगे। सरवा हमरे समझ में नाहीं आवत है, जब हम बाहर के आए त कैसे फिर घर ओलरि गवा। एक दाईं और कैसे बहाई देत ही, ओकरे बाद टेंशन खतम। से अरे भाग के घरे गए है, अब के हथवा गोड़वा तोड़ डाउ मरे के बाद। अब आवत जानी। जाता है अब की फिन फेंके, अगर अब की आए तो अब का कहबे? अरे तू टेंशन ना ला, हम अही ना, हम बताऊ। चला ठीक है, देखित का बतावा तू तो। महाराज। हाँ। ये जान एकदम गर्मी के मारी हालत खराब है, पैसे तो तुरंत जाई घरे। अरे राजू, तोहार गर्मी के मारा हालत खराब जा, हियाँ हमार टेंशन के मारा हालत खराब ये है। अब का भवा? का ना भवा, एका पूछा तो। का भवा, जब बतउबा तबे जानब। कैसे तू फेंका था? वह देखा फिर आए को लड़ा बा। अरे मोरी माई हो, का बताई, हमार तो सरवा कमर फिर आइल आज। एक काम करा महाराज। ए पंडिताइन, तू जा फिर से लइके आवा। लइके आवा भाई, लइके आवा। अब तो मजबूरी में आटा गील भई नहीं है। लावा। देख ल्या, बोरम का लिखा है? उपाध्याय जी लिखा है बोरम ना? नमो तो लिखे है, उठावा है, अब का करी नमो से? उठावा। उठावा। एक नंबर। भारी है इतना। बस, बस। धीमे, धीमे। बस, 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 छोड़ा, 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 छोड़ा। सरवा बा, एकदम जिगरा हमरे आवत है। इतना भारी शरीर, कैसे लग पहुंचब इनका? बस, पहुंच गए। जा, जा सारे जा। चली आपन पैसा ले। पंडिताइन हो, तीन ठोर तो कैसे लइ गया है सरवा? हाँ। अगर अबकी आए तो अबकी का जवाब देबू? अबकी तू दिमाग लगावा, तू बता। लगाओ पंडिताइन दिमाग। हम तो तीन ठे निपटा दी। आवे दे बेटा का हम बताई थी, आवे। माने तोरा कुछ दिमाग उमाग है कि नाहीं? अब का महाराज? महाराज का करें? कैसे राजू तू फेंक के आवत, वो फिर ना कोलरा है? हाँ? एरे फेंक के आवत ना रही, घूम के कोलर जाते, पहुँचा ना रहते नु। चाहता कि हम दुन्नो परानी सुकून से ना रही। अरे महाराज, का बताई, यही जाल सुबेरे से फेंकत, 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 पेटे के पानी सरवा कुल नीचे गिर जात है। रास्ता में कम से कम 17-18 बार मूत चुका ही। काम करा, लावा एक दाई और कैसे बहाई दे, लेकिन महाराज 10 रुपया बढ़ाए द्या तोरे गोड़े की। एक दाई और कैसे ले जा, फेंक दे, तोका 10-5 रुपया बढ़ाए देबे। ला, पकड़ा, उठावा। अरे मोरी माई हो, महाराज आराम से भाया। उठ। बस थोड़ा। छोड़ दे? हाँ, छोड़ दा। उठा। छोड़ा, छोड़ा। छोड़ा तो बताई। बस। अब की तो बेटा, तोका पक्का पार करब। अरे सरवा, गर्मी के मारा हालत खराब होइगी। अब की जाएंगे? भगवा सारे, चप्पले लाए मारब सारे। रुक जा सारे, नहीं मारी जाऊ बात तोका हम। अरे भागा कहाँ जाते हैं? अरे सरवा, जंगले में हिल गवा। एक काम करी, लौट जाए भलाई है। अगर जंगले गोरी जाबे, सार भुता उताई जाए, तो चाप गुही मार जाए जंगल वही में। एक काम करी, भाग जाई घरे, अब जाबे नहीं करब ना है सार, दोबारा जाए के फिर उलझ जाए। अब जात ही ना चाही 500।